साला रोज रोज के झगड़ा से हम तंग होइ गए बाटेन। यह मोटकी के का बताई हम, ई हम्मे चैन से जीहू नाई देती, औ करवा चौथ के बर्त रहि रहि के मरहू नाई देती। यह मोटकी को समझ पाना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है। आज हम बहुत पछताइत है। ऊ काव? अगर हम अपने अम्मा के बात माने होइत तो हमार ई गत ना हुअत। कवन बात हो? वह हम्मे शुरुए से कहत रहिन, यह लड़िका से तैं शादी ना कर, लेकिन नाही, हमार मत मारी रही। अरे बाप रे बाप, हम आज तक वह औरत का केतना गलत समझत चला आयन। उ तो हमरे लिए देवी स्वरूप रही। उ हम्मे नरक से बचावे चाहत रही, लेकिन नाही, होनी कहाँ बदल सकत है। हम आज तक उनका केतना गलत समझत चला आयन। हे देवी, आपको बारंबार धुआंधार लगातार प्रणाम। गलती माफ किहू, गलती इंसाने से होत है। शैतान गलती आपन मानत कहाँ है? जैसे हमरे मोटकी। तू हवई बहा, औ तू हवई बही, तू हव भट्ठ गंवार, औ तू हई एकदम बोका। ढेर ना बोलो, नाई हम तोहार करनी बिगाड़ देब। अरे तो बनायन कहाँ हिउ? तोहरे जिए हमार कउनो फायदा नाई है। औ मर जाब तो काव तोहार लॉटरी लाग जाई? काहे नाई, 3000 रुपया विधवा पेंशन मिले लागी, औ दूनो लड़कन का 4-4 हजार रुपया महीना मिले लागी। अरे तो हयन तो कमाइत नाई है। नरेगा मा कमात हौ 200 रुपया रोज, महीना के 6000, औ ऐसन 4000 दूनो लड़के पइहैं 8, औ 1000 रुपया महीना हम 9000। हे भैया, पैसा कमाए के परी अब हम्मे। मरे वाला फायदा कि तो एलआईसी वाले बतावत है कि तो हमार मोटकी। तो कम से कम अब हम कमाई 10,000 रुपया महीना, नाई तो मोटकी हम्मे जियते जी मार डारी। काल्ह से 10,000 रुपया महीना दियब तुहका। तुम हल्के में ले रही हो हमें। तू बहुत दिन से दियत हो हम्मे। काल्ह के तारीख नोट कइ लियो, अगले वही तारीख मा खाता चेक कइ लिहू तू आपन। खाता बंद है हमार। ऊ काहे? मिनिमम बैलेंस मेंटेन नाई रहा वहमे। बैंक वाले कहत है लावो 1000 जमा करो यहमा औ केवाईसी करावो। ई केवाईसी के तो नाव सुन के हमार भुकभुकी चढ़त है। हर चीज के केवाईसी हुए लाग, राशन कार्ड के केवाईसी, हुआ पेंशन के केवाईसी, हुआ खाता मा केवाईसी, कहियो मनइवन के केवाईसी हुए लागी। अरे हमरन के जमाना नीक रहा, अंगूठा लगावे फलाने और रुपया निकारे धमाके। घर बैठे रुपया निकरत रहा, घर बैठे। अरे तो 2000 निकरत रहा तो 1000 पावत रहेउ, एका नाई कहतेउ। अरे तो खर्चावो तो नाई रहा, महंगाइयो तो नाई रहा। अब हम्मे सुनावे लागेउ कि हम आई गयन तो खर्चा बढ़ी गए। अरे नाही, तुहका हम का करे कहे जाई? अरे नाही, ऐसा ना सोचो, तोहार दिमाग बड़ी दूर तक दौड़े लागत है। हे झिनकू कम्मा, सब झूठे कहत है हो कि गलत संगत मा रहे आदत खराब होइ जात है। सब सही कहत है, ई बात सही है। तो नीक संगत मा रहे आदतियो नीक होइ जाए के चाही ना। होइ जात है, कउनो गलत बात नाई है। लेकिन तोहार आदत तो आज तक नाई सुधरा, रोजै झगड़ा, रोजै झगड़ा, रोजै झगड़ा। आपन नाई देखतेउ कि केतना नीक हयउ तू। देखो, नीक अउ बेकार के बात तो करिउ ना, तोहरे घत हमहू अगर 2.5-2.5 किलो मेकअप कइ ली ना, तो हमरे आगे श्रीदेवी फेल। हम आचरण अउ स्वभाव के बात करीत है, खूबसूरती के नाई। खूबसूरत तो गदहवा हुअत है। कहि लो, कहि लो, तुम नहीं कहोगी तो और कौन कहेगा? किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गया है। तो जिसको राह चलने का ढंग नहीं, वो भी सहूर बताते हैं। तू तो हमरे पाछे परा हो। केहू और के पाछे परब तबउ नीक नाई लागी तुहका, तब कहबू बौराई गयो है तू। एक बात जान लियो झिनकू क बप्पा, आदत सुधार लियो आपन तू। अरे महारानी, बिगड़े कहाँ है? गुस्सवै लागत है हमरे। झूठ नाई कहित है झिनकू के मम्मी, गुस्सा मा तू और खूबसूरत लागत हिउ, एकदम जैसे हेमा मालिनी। बड़के बप्पा एक ठो खुशखबरी लायन है। तो जल्दी सुनाओ भैया, दियर ना कर यार। तो सुनो, पुरबहा काकी बोलाइन है। अरे ससुर लई डारे हम्मै तै, देखत है बम खड़ी है, फाटी अब हमरे पा। अब आए बात समझ में हमरे, तबै तो यही देखे जरत है हम्मै। मने पुरबहा कवन गाड़ी फंसी है जवन तुहका बोलावा थी। देखे, देखे भइया, नीक सूक जीव बवाल मा कइ दिहे। अरे बात पूरी सुनते नाई हो, तुहका बोलाइन है बड़की अम्मा, तुहका। तै बात घुमावत है। अरे इहै तो कहत रहेन, अरे बड़के बप्पा पुरबहा बोलाइन है बड़की अम्मा का, तो ई बतिया कहही न दिहू तू। पहिलवै बरसै लागिउ तू। मने हम्मै का करे बोलई है वै? अरे आज वनके शादी के सालगिरह है, तो मिठाई उठाई खवई है तुहका। तब तो हम पहुँचबै करब। खाए के पाई जाओ तो तू जिए मरे के नाई डेराबू। हे बड़की अम्मा, जायु तो हमहू खरती मिठइया लई आयु। अच्छा ठीक है।